बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। आवत ही, कौनो कमवे लाग होई, तब्बे हेरते ही बड़की जिज्जी के। कौनो गरज ना लागे तो देखाए नाई पइहैं। बड़की जिज्जी, हयू नाई का? आओ, आओ दखिनहा, ये हन। अरे बड़की जिज्जी, काम बूत ओरुआए भई, कुल बैठी हू आराम से। अरे दखिनहा, अबही कहाँ काम बूत ओरुआए भएन। चली गए रहन खेते, आलू माटी चढ़ावे के रहा। अबही ये आइत है, ये नहाए धोए के बैठन है। अबही खनवो नाई खाएन। कहेन बूढ़ो आइ जाए तब खाई दुनो जनी संघरिये। हमहू बड़की जिज्जी अबही खनवे नाई बनाएन आज। चाय बनाए हन, भूजा रहा थोरे के, उहे खाएन पियन है। का करत रही दखिनहा, अबही तक खनवे नाई बनाए पायू? काउ कही बड़की जिज्जी, रतिया भर मारे जूड़ी बुखार के रहा। दुई दुई रजाई ओढ़े रही तब्बो कापी। एको खुराक दवाइयो नाई रहा कि खाई लिही अब कम होई जाए। कौनो मेर अजुनिया कम भया है तब ये आएन है तोरे लगा। तब दखिनहा जाओ ओका नीक से देखाओ, खा दवाई वाई लई आओ। का करी बड़की जिज्जी, कहाँ से लाई दवाई? एको रुपया नाई है यह साइड। ये तोहरे लगा आए रहेन ही खरती कि होत जो 500 रुपया तो दइ देतू, जाई दवाइया ले आइत। तो हमरे आवत जब बम्बई से तो तुहें दइ दियइत। धरे तो हइये हैं दखिनहा, लेकिन बुढ़िया जो हमरे जान पाई कि पैसा दिहन है उधार तुहें, तो जिए नाई दियई। अरे बड़की जिज्जी, चुप्पे से दइ दियो, बूढ़ा तोहरे कहाँ जान पइहैं। जैसे हमरे आई तैसे हम दइ दियब बड़की जिज्जी। ललका के लगे गए रहन तो उनका बूढ़ा घर ही रही, उनहू नाई डर के मारे दिही। काउ कही बड़की जिज्जी, बुढ़िया इहो नाई सोचत हई कि हारे गारे केहू के दइ दिही तो का भय। जाओ दखिनहा, का जनी केकर बूढ़ एका सोचत हई। अपने घती नाई सोचती बड़की जिज्जी कि जैसे हम व्यवहार बनाए वैसे सबके व्यवहार हुए। अरे दखिनहा, हमार बुढ़िया तो तनिको नाई सोचत हई, हमरे बूढ़ा ठीक हई। केहू मुहारे कौनो चीज मांगे चला आया है और दइ दियो तो हमरे बूढ़ा कुछ नाई बोलत ही। और वह कहत हई कि अगर केहू कौनो चीज मांगे आवे तो दइ दिया करो जो रहे तो, कौनो केहू के दिए घट नाई जाई। और का दखिनहा, केहू के दिए कौनो चीज घट जात है, लेकिन आपन आपन सोच। अरे ललका, तू आई गयो। अरे आओ, आओ ललका, आओ। लाई दवइया दखिनहा? अबही कहाँ ललका, अबही ये बड़की जिज्जी के लगे आए रहन कि तुही पैसवा दइ दियो। तब का भय, बड़की जिज्जी के नाई है? बड़की जिज्जी के है, लेकिन उनहू अपने बूढ़ा के डेरात ही कि कहूँ बूढ़ा हमरे जान जइहें तो बोलिहें। और कहाँ है बड़की जिज्जी बूढ़ा तोरे? वो गवा गए रहा लुइया पे मटिया चढ़ा, हम चली आए, नहाए धोए भएन, वो कान का बनावत ही खेतवा में। तब का बड़की जिज्जी, जब खेतवा में ही बूढ़ा तो दइ दियो पैसवा, कहाँ वो देखिहैं? हमरे बूढ़ा तो समनवे बैठी रही तो हम कहन नाई है हमरे। दे तो दियइत है ललका, लेकिन देखो बूढ़ा से हमरे कब्बो बतायो ना। जा बड़की जिज्जी, तुहें हमरे विश्वास नाई है, हम कहियो कहे ना कौनो बात तोहरे बूढ़ा से। अरे नाई ललका, कुछ कहे नाई हू, लेकिन मुँहे हुए कब्बो निकल जाए। अरे बड़की जिज्जी, ऐसे कैसे निकल जाए बिना कहे? अच्छा ठीक है दखिनहा, तब तू ले लियो पैसवा। अरे दखिनहा, हलो, कल्ले से धइ लियो, नाई बूढ़ा हमरे कहूँ आए जाए तो बवाल हो जाई। लाओ, लाओ बड़की जिज्जी, लाओ। अरे मोटकी, कब का आए है खटिया चढ़ के बैठी है? ई नाई कहे भैंसियन का हटा के लाओ बहरवा बांध दी घमवा। अरे बपई, दखिनहिया पैसवा नाई लुकवाए ही, अब का होई? हम तो पैसवा अगवे लिए खड़े हन, बूढ़ा लागत है देख नाई पाई का। अरे अम्मा, आयन तब से नहायन धोयन, ये जाते रहन भैंसिया कहिया बहरवा बांधे घमवा, तैसे आई गई ललका दखिनहा, बैठ गए यहीं। और जाइत है अब हम भैंसिया के घमवा हटाई दियो, और लाए हन खेतवा में की लाही थोरे का उखाड़ के, और कलिया बजरिया से जौन पालकिया लाए मिलाए के साग बनाए डारो। सब्जी तो बनाए हैं अम्मा। केतके सब्जी बनाए हो तू? आलू मटर का सब्जी बनाए हैं, टमाटर छोड़े हैं। भले सब्जी बनाए हो, यो सगो छौंक दियो। ठीक अम्मा, लाओ, लाओ, धरो, लाओ, बनाइत है हम, तू जाओ भैंसी हटाओ। अरे अम्मा, बड़ा हरियर है लहिया, सगवे बनावे लायक। करे दखिनहिया, ई तो 500 रुपया लेके कहाँ घूमत है? देख ली, देख ली बूढ़ा, लुकवाए नाई पावत रही, तब से लिए खड़ी हैं जुल्फइयो। अरे अम्मा, ये हम जात रहन दवाई आने, तो बड़की जिज्जी देखे बैठी हैं, तो रुक गए नहीं, और कुछ ना पूछे लागे बुढ़िया। अच्छा बड़की जिज्जी, तब तू बनाओ सगवा, हम जाई दवाइया ले आई। हाँ बड़की जिज्जी, बनाओ, हमहू चली देखी घरे अपने काम बूत। बटोर ली है चार जनी का, गप सड़ाका में बझान रही है, काम नाई बिलगाई। जा दखिनहा, पैसवा तू लुकवाए नाई पाए रही, तब से हमार जियरा सनके रहा कि बड़की जिज्जी के बूढ़ा देख ली। समझियो तो नाई पाई कि पैसवा कहाँ रहा। चलो ठीक है दखिनहा, तू बहाना कइ ले गई। देखी बुढ़िया के हमरे सब्जी बना के धरे हैं, ओकरे बाद कहती सगवो बनाओ। एक काम कइ दिहे, दिन भर खटिया तोरी है, यो नाई देखान है कि एतना कुल उसियार मोहरवा पे लाओ, ये बाहर दिए तबे नहाई धोई। पाई गई दुई जनी का बैठ दिही खट पे चढ़ के बतुआए। देखत हो, बड़बड़ बड़बड़ लगाए बुढ़िया हमरे जब से आई है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे बड़ी टेढ़ बाटी। टेढ़ नाई, नागिन ही नागिन। बड़की जिज्जी के बूढ़ा के आदत नाई ठीक लागत है। कौनो काम नहीं है जो बड़की जिज्जी थोड़े पिछड़ जइहैं तो बुड़ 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 लगाए रहिहैं कान काव। तब इहे तो दखिनहा बोल दीत है तो झगड़ा होइ जात है। बुढ़िया खलिया के जानी नाई पावत है। हमहीं सब कहत है मोटकी बड़ी लड़ाका है। जा बड़की जिज्जी, जे कहत होई ते कहत होई, हमरे सब तो जनते हैं। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, तब जाई हम दवाइया ले आई, तब फिर आई। हाँ दखिनहा, जाओ ले आओ, नाई फिर कहूँ बुखार उखार चढ़ जाई कस के, तो परेशानी होइ जाई फिर। अरे जिज्जी, दखिनहा के चालाकी नाई जानी। का रे ललकी, कौन चालाकी? अरे बड़की जिज्जी, दखिनहा के अभी कलिया 10,000 रुपया आया है बम्बई से। तब का दखिनहिया कहत रही, "एक्को रुपया नाई है बड़की जिज्जी, 500 उधार दे दे तो हमरे बम्बई से आई तो हम दे देब तुमका।" अरे बड़की जिज्जी, नाई जानी, दखिनहा खर्चा नाई करे चाहत ही रुपया, बैंक में जमा करी है वका। अब तुमसे 500 रुपया ले लिए हैं, अब देखो 6 महीना बादे दीहैं। काहे से कलिया पिंकी के पापा से फोन में बतुआत रही तो हम सुने रहन। पिंकी के पापा कहत रहे, अब रुपया मांगियो ना 6 महीना पहिले, 10,000 दे दिया है ना, वही में खर्चा चलाओ। सही ललकी? हाँ बड़की जिज्जी, हम अपने काने सुने हैं। एक नाते तो हमसे मांगत रही, नाई दिहन है। हमें कौन पता रहा ललकी, दखिनहिया इतना झूठ बोलत ही। और जब कहे लागी तो हम 500 रुपया धरे रहन और दे दिहन कि तोर तबीयत खराब है भाई, दे आवे दर दवाई। लेकिन हमें नाई पता रहा कि दखिनहिया इतना चालाक है। मिले तब बताई वन्हा। अच्छा बड़की जिज्जी, हमें ना बतायो कि ललका कहत रही। अरे ललका, हम तुहें का करे कहे जाब? अच्छा ठीक है बड़की जिज्जी, तू सगवा बनाओ, हमहू चली। हाँ ठीक है ललका, चलो, नहीं तो अब सगवा नाई होई, बूढ़ा हमरे खाए आ जइहैं तो खत्ती बोलिहैं चार बात। अब भागो दादा, चली हाली से बनाई, नहीं बुढ़िया अब हल्ला करे का लागी खाहू खरती। ले चली काटी पीटी छौकी।